दखिनहा, हे दखिनहा, दखिनहा, कहाँ आई हो? निकरो घरा में से। दखिनहिया, कहाँ रहि गए रे? जल्दी आओ। का हुआ मोटका जिज्जी? का सुबेरे सुबेरे जीव खाए बाटू? मार के गुहार मचाए हो, पता नहीं का। अरे निकरबो घरा में से कि वहीं से काव काव करे हो? का हो जिज्जी, बताओ, का कहत रहे हो? अरे इहे कहत रहेन कि बूढ़ा बुढ़िया विदा नहीं करबू, पानी वानी दिए थे कि नहीं? सब मेहररुआ अपने बूढ़ी बूढ़ा विदा करथिन पूरे गांव भर के, तो हमहू सोचन विदा कइ देई। बिहान सराध हुआ, उहे बतावे खरती हम केन बुलाए ली तो बताए दी। बहुत नीक किहू जिज्जी, आइ बताए दिहू। हम तो भुलाए गए कि बिहान सराधियो करे के बाटे। जिज्जी, ओकर ललकी नहीं बताई है? ललकी बताए देते रहे तो वो भुलाए भुलाए जाए कहूँ। ठीक बात है, देखना बता दी थे ललका का। ठीक है जिज्जी, ललका का अब्बा हम जाई थे बुला लाई थे और बताए दी का करे कुल बवाल करही के रहत। जो पिछले सलिया अकलवा ना परा हुआ तो काहे बूढ़ा बूढ़ो जाबे करते न, काहे कुल बवाल करे के रहत। जिज्जी, पंडित का बुलाए हो कि नहीं? कहे बाटू पंडित से आवे का? पंडित तो बताई नहीं कि बिहान सरदिया करे के बाटे, तो उनने बुलाए लिया ना कि बिहान चला आयो हमरे खिया पूजवा कइ दियो। लियो जिज्जी, आइ गई ललका। उन्हें बतिया होत रहा कि जाई बताए दी, ललका आए पहुँच गई। कौन बात होत रहा जिज्जी हमार? हमहू सुनन है बिहान सब सराद वराद करत हैं। सोचन कि जाई मोटका जिज्जी से पूछ आई। ठीक किहू ललका कि चली आयो। यह सोचत रहन कि तुमका बताए दे। मिलके अब विचार कर लिया जाए कि कौन मेर काव काव करे के है। अब का बतुआबू सब जनी, बिहान जब पंडित अइहें तो वनही बतइहें सर सामान। अब बस जौन कुल बाटे ओका कुल, चलो ओका कुल तो पूरे कर लियो। अच्छा ठीक है, सब लोग बैठो, और पंडित अउते हुइहैं, कहीं ना सुबेरे में आइ जाओ। ठीक है, अभी तक देखा नहीं पड़े। श्री राम सीताराम सीताराम, ओम नमः शिवाय। लियो जिज्जी, अतना देर से अगोरत रहू, आइ गए पंडित बाबा। पाए लगी पंडित बाबा, गोड़ लागतानी। जियो, नीके रहो बच्चा, असही फूलो फलो, घर दुआर में पैसा धन दौलत भरा रहे, दिन दूनी रात चौगुनी तरक्की करो, लड़के बच्चे सब सुखी रहें, सब परिवार सुखी रहें। चलो अब पूजा पाठ के कार्यक्रम आगे बढ़ावा जाए। और बहुत विलम्ब होइ गया, हम बहुत जजमानी हमार है और दूर दूर तनी जाए के बा, तो जल्दी जल्दी निपटाई, नहीं सजवा हो जाई। बैठो पंडित बाबा, सुविधा कराइत बाटे, जल्दी जल्दी, हमहू सबेरे में से अन्न पानी एको नाई करे हन। पंडित बाबा, पूजवा कराओ जल्दी, बड़ा अबेर होत है। हाँ पंडित बाबा, जल्दी कराए दियो, अभी जानत हो, जब तक पूजा पाठ नहीं हुई तब तो लड़के बच्चे नहीं खाए पिए पइहें, उन्हों कुल भुखान है यार, भर दौड़त है। तो जजमान लोग सुनो, लाओ पैंती लाओ, गंगा जल लाओ, हवन लाओ, कुल सामान इकट्ठा करो तब हम शुरू करी। लाओ जितना सजी सामान रहे, और कुछ दुइ ठू, अरे पितरन के दिया जाता है, वो का पिंडा पराए के, वो सब पराए उराए हो? अरे पंडित जी, कुल सामान रेडी होइ गए है, आप शुरू करो, बस जल्दी से होइ जाए। कितना देर लागी पंडित बाबा? जानी सुबेरे से बैठे बैठे जीव कचाई गए बाटे, वो भी नहीं, नहीं मैं। न दई लई जाते हम ना सबका, और ना इतना टिटिम करे पड़त। हाँ। अगर जजमान लोग सब सामान जुहाई गए हो तो हम पूजा शुरू करी, जौनी पितरन के आत्मा के शांति मिले और सुख सुविधा सब घर में बाढ़े। अरे बाबा जी, हम कब के कुल सामान लिहा अगोरत रहन। अच्छा जजमान, तो हम पूजा के विधि शुरू करे जाइत है, आप सब ध्यान दियो और शांतिपूर्वक पूजा करो, जौनी पितरन के शांति मिले, घर में कोनो दुखी आत्मा न भटके, नहीं परेशान रहबो, तनिको भर गलत मन में भावना न लेके आयो। अपने अपने हाथे में सब पहले जल ले लियो। जवन सब पिंडा पराए हो, वही पर जल छिड़को, शुद्ध गंगा जल। हाँ पंडित जी, तीनों जिज्जी एक्के साथे करे थे। हम विधि अब जौन मेर करत है, तौन मेर सुनो। ओम शांति, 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 पितरन शांति। पितर स्वर्गवासी भयो, सबके आत्मा के शांति मिले, सुख सुविधा घर में बाढ़े, लड़के फले बूढ़े। अच्छा जजमान, अब घर में जौन जौन खाना बनाए हो, ओका लाए के एक एक प्लेट में बाहर रख दियो, जौने पितरन लोगन के पहले भोग लाग जाए। और घर में पूरे गंगा जल के छिड़काव कियो, ओकरे बाद फिर सब परिवार के साथ भोजन ग्रहण कियो, जितना नात बात रिश्तेदार कोई के बुलाए हो। तब ई श्राद्ध संपन्न माना जाई, पितरन के तब शांति मिली। जितना पुरखा पुरनिया है, सबका मन में सोच लियो, सबसे माफी मांग लियो, गलती ना हो कोई से। ठीक है पंडित जी, हम तीनों जिज्जी सोच ली थे। ठीक है पंडित जी, आप पूरा विधि खत्म करो। अच्छा तो जजमान लोग, पूजा भय समाप्त, अब हमें और जगह जाए के बा, चले दियो। चलो जिज्जी, पंडित जी गए अब। घर मा जल के छिड़काव करो ललका दखिनाही। ना बहिनी, पूजा पाठ खत्म भा। इतना भुखान रहन तब से कि का बताई। ये सोचत रहन कब, कितना जल्दी पूजा खत्म हुआ। पेट में चूहा कूदत रहा, भगवान जल्दी से खाए के मौका मिला। भैया बहिनी, आपो सब अपने बूढ़ी बूढ़ा के विदा करो। हमार वीडियो देखब ना भूलो। आराध्या कार्टून सब्सक्राइब करो, लाइक करो बहिनी भैया लोग।